जब हम लोग चोरी करे निकलत रहे, मान ला 10-20 जने इकट्ठे निकली, जौने गाँव हिल जाई ना, मजाल कौनो लाल के सारे की बोल दें। सरदार, हे सरदार, सरदार। का बे? का नाई, जब देखा तब बुजरी सोबई करत है यार तू। कौनो कमवो करबा कि नाई? का करी बे? अच्छा, ई बतावा, 15 दिन से यहीं बगिया में बाटे, यहीं गांड मराई सोवत ह, खात ह, हगत ह, कौनो काम बा कि नाई तोहई? का करी बताओ, का करी बताओ तई? भुला गया का कुल? तू का करत है? अरे यार, करी तो न, अभी तोका बताया है कि अबे देखत है ड्रोन चोर वाले चलत हैं और हमसे है डाकू। अबहीं अगर केहू घरे में जाब चोरी करे, अगर पकड़ लेही, अच्छा खासा गांड मार मकरा बोइ देही। अरे तो सरदार, अगर हियाँ 15 दिन और रहबा न, तो ऐसे ही गांड मराई जाए। तोका पगार ना देते ही क्या? पगार के छोड़ा, ई बतावा, तोहरे पास इतना आदमी रहन, कुल सारन के पठाई द्या घरे, हमई का हियाँ रोके बाटा अंडा देवावे बरे? चेला देखा, ज्यादा बोला जिन, तू हमार खास चेला है, ई बदे तोका रोके और सब छुट्टी दे दे बाटी, जाना कि नाय? 2-4 दिन रुका रहा, अब जानत है, अबे माहौल सही नाय चलत बा, गाँव वाले एकदम सतर्क भवा हैं, हाँ? अब हम लोग डाकू ठहरे, हम लोग चोर तही ना, हाँ? अब देखत है ड्रोन चोर के अफवाह में घर चोरवा बनाए बनाए सब लूटे पड़ा बाटेन। अब उहीं में हम लोग अगर पकड़ाई जाबे, कहा तई मूड़ कपार फोड़ डाली, का पता सारे गुस्सा के मार डाले, का मतलब निकले, हाँ? 2-4 दिन ठंडा के बैठा रहा, तोका हम पगार देत ही, हम सोवत ही, तू रखावत रहा बस। घंटा, इनकर पगार ले चक्करे में सोई, हम चले यहाँ कति समा कति देखी। देखबा ना, पैसा लेते है, देखबे करबे। और ज्यादा जिन बोला करा, नाहीं ना, अगर कौनो हमका दूसर के चेला मिला, तोका हम जल्दिए निकालब। गांड मरा गया, अइसनो तोहार ड्यूटी से हम खुदे निकल जाब। निकल जाबे? नाही सरदार, अबे दिक्कत बा रहबे। हाँ, तो ज्यादा जिन बोला करे। तोका बार बार समझावत है चेला, जब हमका नाय गांड हमार पिरात बाटे, तोका हम बैठाए खुराकी खियावत ही, हाँ, तोहर का गांड पिरात बा? गांड न पिराए, मान ला दिन में कैसे चल जात बा, रात होते ही मान सरवा 6 बजे से जवन बड़ा बड़ा मच्छर काटत हिन, गांड फुलाई देत हिन। ऐसा बोलत है जैसे हम एसी में बैठा है और तुहन भेज दे है बगिया में बैठे भी दे। हाँ तो होई सरदार, तोहार गांड समझ ला मजबूत होई गई बे, मच्छर उच्छर असर नाय करत। लेकिन एक बात बा यार चेला। कवन बात बे? जब हम लोग चोरी करे निकलत रहे, मान ला 10-20 जने इकट्ठे निकली, जौने गाँव हिल जाई ना, मजाल कौनो लाल के सारे की बोल दें। बोले की बात करता है, अगले गाँव चापत गए रहे। अरे यार, उ तोहरे गलती से मार खाए गए रहे चेला, ओका जिन अब दोहराया, बताई देत ही। देख ला सरदार, बढ़िया के अब बात नाई खोला। अब भाई मान ला रचिक छींक आई गई, अब छींक आई गई तो का रोक सकित हो का हम? तो उहे कहत है ना, तोहरे गलती से भा रहन है। कभो काल गुस्सा बहुत तेज लागत, लेकिन हम कहे जाए द, आपन आदमी है, छोड़ देइत है। हाँ, तो वहाँ सम्मत बोले होता सरदार ने, मलवा हमरे न पास रहा, फरारो होई गए होई। अच्छा चल ठीक है, अब हमका सोवे दे, तै देखत रहू। चल तै हम सोई, गांड मराई जे का आए बगिए में। देखा, जगबे कि नाई? हाँ सरदार, जागत है यार, सोवे। हाँ, जागत रहू। ज्यादा चालाकी जिन करे ना, दुनो जने मार खाई जाब, पकड़ा जाब, बताई देते ही। हाँ, तो मार खा जा, ठीक बा, बल्कि मार खा ले साहब। हाँ, ध्यान लगाई देखे, हम सोवत ही। निपोर हमार देखब।